करी। नहीं, बतइबो नहीं करे, नहीं, मैं मौत से पहले मर हाँ, तो डॉक्टर महाराज कुल भाटा वाटा ला दे हो। अरे बच्चा, सब्जी उब्जी हुआ है बच्चा, दे दी। लेकिन बच्चा। हाँ पंडित जी। बतायो नाहीं, का करे गरमावत हो? बताई पंडित जी, बताई। हाँ। ए भगवान हो, बुढ़ापा बड़ा कठिन होत है। एक ठो लड़का जौन न होत तो हमार सेवा सत्कार के करत। हे भगवान, अरे दादा हो। हे भगवान, हमार माटी बटोर लेते तो ठीक रहा। दर दवाई हमार लड़का उठू करत, नहीं तो के हमार सेवा सत्कार करत मालिक। और बुढ़ापा बड़ा कठिन होत है। अरे दादा हो। अब का करी हम? दादा हो। ए भैया, भैया रे। हाँ दादा। ला दवाइया खा ली, बहुत तकलीफ हमार बच्चा। ये कुटोहिया बहारत रहन, तनी बहार ली तब आइत। अरे दादा हो। हाँ दादा। हाँ बच्चा, तनी दवाइया खवा देते हो आप तो, बहुत तकलीफ है। अरे ठीक है, रुक जा, रुको, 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 उठो, बैठो तो पहले। बैठो शुद्ध। हाँ बच्चा, तू ना होतो तो हम मर जाइत। अरे दादा हो, हम का करिए? ओ, टैबलेटवा दे दियो, हटे भाई। ये पहले ये खाओ, हाँ, सर, टैबलेटवा बाद में। तो हाल ही आओ, भुलायो ना हो बच्चा। आराम करो। हाँ। लेटा रहो, जाइत है गइया कते घास काट लाई, लौट के आइब तब टैबलेट तुहें खवइबे। ठीक है, जाओ, हाली आओ, भुलाओ ना बच्चा। अरे का हो हीरू, का हाल है? ठीक है भैया, का हाल चाल है? बढ़िया है भैया, ये जात रहेन तनी हम सिंगार जोत। अच्छा। हाँ, तनी धाने में यहाँ कुल दवाई ववाई मारे क है। हम कहन जाई ले डब्बा उब्बा सौकेरे चला जाए, ना मिले ना मिले, ऐसा है, सब घाही परा है, दवाई मारत हैं। दवाइया वाला। और कहो, दादा के अपने हाल चाल कहो। ठीक है बाबू। हाँ। कुछ तबियत तो सुधार आवत ना है। तो कहूँ अंते देखाइ लो, तनी कोनो बढ़िया डॉक्टर से देखाइ लियो। अब तुम्हें बताई? बताओ। ले गए रहन देखावे डॉक्टरवा। अच्छा, तब वो कहत है, ले जाओ सेवा बर्दाश्त करो, बस चंद्रे दिन के मेहमान हैं। एकर मतलब? हाँ, तो नाहीं बताई तो ताई थे, दवाई खाई तो सेवा करी। नहीं, नहीं, बतइबो नहीं करे, नहीं, मैं मौत से पहले मर हाँ, जाऊँ। तो डॉक्टर कैसे कि बच्चे ने सेवा बर्दाश्त करो बाबू, बस। नहीं तो अपने जाने रहो। हाँ। और तनी उनका जो बताओ तो ना सेवा करो, रोज तनी करबो। अकेल हम तनी आवा जावा करो, घर देख लिया करो तनी भर। जरूर, जरूर। हाँ। कहाँ जात रहे हो? ये घास या काट लाई। हाँ, वो जरूरी है, दू ठो धन पसी तो। ठीक है, चलो, है। ठीक। तोरे घास और भूसा, हैं? जीव कचरा ये घास भूसा काटत काटत, हैं? चली दादा, टैबलेटवा खवाए दी, बाकी रहा सिर्फ वो खाली पीन ना। लाओ, सूतत है जगाई, खवाए दी, ओकरे बाद मत तब दे। ए दादा, उठो तो, ओका टैबलेटवा खाए लो, बाकी रह गया, उठो। दादा हो, ए दादा, दादा, दादा हो। अरे यादव, का हो, कैसे टेंशन में यहाँ बैठा हो? आप कही भैया, तू तो कुछ जानते हो। अरे उ तो ठीक है भैया, लेकिन कहे के मतलब अब कौनो चीज वापस तो आई नहीं, जौन होइ गा, जौन होइ गवा, हैं? हमरो दादा ऐसे रहे, उनहू चला गए। अब देखो जिम्मेदारी कुल हमरे ऊपर आइ गवा। देखो कौनो चीज की टेंशन नाहीं लिया जाता, ठीक है? अभी तक रहे, बताइन करियो, अब जौन कुछ है अपने मर्जी से करे के पड़ी भैया, हैं? और कुछ टेंशन वेंशन ना लिया करो। दूसरो दिल उल नाहीं लागत है, अकेलपन हाँ, है ना। समझित है भैया, समझित है भैया, नाहीं लागी। अबे तेरे ऊपर जिम्मेदारी आवा है नवा नवा, अभी कुछ समझन टाइम लागी, ठीक है? ठीक है दोस्त, तो इतना बात कहो, ठीक है, लेकिन संझा सकारी तई चला आवा के हो। अरे उ तो हम गाँव में कहाँ जावे, ऐसे घूमत टहरत हमहू चलाओ घूम जावा करबे, ऐसन बात नहीं, अकेल ना समझो, कौनो जरूरत है तो बतायो, कौनो दिक्कत ना है, ठीक है? हाँ दोस्त, चला आवा करो, संझा सुबेरे चला आओ, जैसे दिल बहाई पहल जाए। हाँ, वो टेंशन ना लियो, जाओ अपन काम धाम करो, हैं? और कौनो चीज की टेंशन ना लियो, हमहू जा रहे हैं तनी ऐसे खेत बाड़ी देखे, ठीक है? और टेंशन वेंशन ना लियो कौनो बात। ठीक है दोस्त, ठीक है, हाँ, तो चला आयो, फिर चला आयो। हाँ, तो हम आओ घूम टहल जाओ करब, ऐसन बात ना है, ठीक है? तो जाए तो, ठीक है? महाराज, पाए लागी। खुश रहो बच्चा, खुश रहो। आओ, ठीक है? बहुत बढ़िया है बच्चा। कि कहाँ सुबेरे सुबेरे चल दियो महाराज? अरे बच्चा, जात रहेन जजमानी महिया। हाँ। हाँ। जजमानी महिया? हाँ। कवन गाँव जाबो? अरे, इहे जाबे नावडी बच्चा। अच्छा, नावडी। हाँ, हाँ। ठीक है, ठीक है, जाओ महाराज। और घर परिवार सब, ठीक है? सब आशीर्वाद है आपके। अच्छा, ठीक है बच्चा, चलो, ठीक है। अरे महाराज, पाए लागी। खुश रहा बच्चा, खुश रहा। हाँ, ठीक है महाराज। ठीक है, ठीक है बच्चा। हाँ, ठीक है। आज के लड़के ससुरे इतना बदतमीज होइ गए हैं। पहले लड़के रहे तो झुक के पाँव छुअत रहे, अब आज के लड़के इतना हरामी होइ गए हैं कि कहे ही ऐसे कहा थे बाबा पाए लागी, बताओ। अरे हो हीरू बच्चा। हाँ पंडित जी, आओ, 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 आओ। पाए लागी पंडित जी। खुश रहो बच्चा, खुश रहो, खुश। बैठो, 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 बैठो। और का हाल है? बच्चा बहुत बढ़िया है। हाँ। अपने बताओ का हाल है? ठीक है पंडित जी, आप तो कुल जानते हो। अरे हाँ बच्चा, इतना दिन दुख तो बहुत कसके टूटा है। इतना दिन होइ गए दादा के मरे। हाँ। ना उनके सपनो देखी थे, ना कौनो चीज, ना कुछ, ना कुछ। बेटा, मन में लड्डू फूटा। बहुत अच्छा जजमान मिला है, इसे माल काटे में बहुत आनंद आई। अब टोपी फिराई था, माल मोटा काटे मिली। का सोचत हो महाराज? अरे कुछ नहीं सोचत रहन बच्चा, अब आज रतिया के सपनवा में आई, दादा तोहरे आए रहे। तो सही महाराज, हमार दादा तोहरे सपनवा में आए रहे, तो कुछ कहिन वहिन सने सोने से? ये फंस गया। बताओ महाराज, बताओ कुछ जल्दी, अगर कुछ कहिन होए तो। बच्चा। हाँ पंडित जी। नाहीं जान पाओ तो। हाँ। जहाँ दादा तोहरे हैं, हाँ। वह बहुत ठंडी होत है। जाड़ हुआ? बहुत जाड़ होत है। अच्छा। हाँ, तो दादा तोहरे जड़ात हैं। जड़ात है पंडित जी? हाँ। तब? तो बच्चा एक काम करो कि एक ठो गद्दा, हाँ। एक ठो रजाई, हाँ। हाँ, दे दो हमें, ठीक है? हाँ, और दादा के तोहरे हम पहुँचाए तो देब। दादा हमार पाइ जइहैं पंडित जी? अरे बच्चा, तू हमें देबो, दादा तोहार पाए जइहैं। हे पंडित जी, तो ले लियो। हाँ। और दे दियो, हमरे दादा के दे दियो। ले, ले। पंडित जी, गद्दवा रजइया है पंडित जी। हाँ बच्चा, ते बढ़िया से चौपड़। हाँ, तो ले लो, ले लो पंडित जी। हाँ, हाँ, धरो, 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 हाँ। मैं लिया जाए बच्चा। हाँ, लिया जाओ पंडित जी। हाँ, धरो यहीं बच्चा। एका लिया जाए। हाँ, धरो। एका लियो, एका। अच्छा, लाओ। ले जाओ, जल्दी ले जाओ, वहाँ दादा जगह है। हाँ। ले जाओ पंडित जी। रजइया ठीक है पंडित गद्दवा तो मिल गया है, कुछ दक्षिणा मिल जाता। ए पंडित जी, 2 मिनट, 2 मिनट, तो हाँ बच्चा। सब्जी लिया जा। लाओ बच्चा, लाओ। ला रहे तोड़ के पंडित जी, हाँ। सब्जी लिया जा पंडित जी, ले जा पंडित जी, ले जा। अरे बच्चा, ये दे दियो हमरे दादा। निचवा रखो बच्चा। अरे पंडित जी, वो तो हमरे दादा दे दियो पंडित जी। अरे हाँ बच्चा, तो मैं ले चल के निचवा रख दो बच्चा। जा पंडित जी, जा, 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 जा। अरे बच्चा, जा सुनो। पंडित जी, जा जल्दी पंडित जी, दियो जल्दी, जा दियो, जल्दी दियो। हमार दादा जरा पंडित जी, जाओ जी, जा पंडित जी, जाओ, जा पंडित जी। दादा हमार अरे बच्चा, पहले पूरा बतिया सुन लो हमार। का पंडित जी? बैठो, बताइए, बैठो, का पंडित जी? बैठो। जैसे रजइया गद्दवा दे दियो, हाँ। सब्जिया दे दियो। हाँ। अरे तो कुछ दो दक्षिणवा बच्चा दे दियो। हाँ। कि जैसे चीनी है, चाह पत्ती है, अच्छा। अच्छा, दूध दूध खरीदे पड़त है ना, तो लाओ कुछ दक्षिणा दे दो बच्चा, तो वह पहुँचा दी है। अच्छा, अच्छा, दक्षिणा, दक्षिणा। एमा हमार दादा धरे रहे पैसा, तो दे दी तो हम का कर ले जाए? ले पंडित जी। लाओ बच्चा। ले पंडित जी। अच्छा। ले पंडित जी। धरो पंडित, धरो पंडित। रुक जा बच्चा, धरो पंडित। ले दे। ए, पंडित जी, धरो पंडित जी। बच्चा, बच्चा, बच्चा। पंडित, पहले पंडित, पंडित। ये का ऐसे उठा के रखा? नहीं पंडित जी, ऐसे पकड़। जा, जा पंडित जी, जा पंडित जी। लठिया पंडित जी। हाँ, लठिया। लठिया पंडित। पंडित जी, लठिया पंडित। लठिया पंडित। हाँ, रखो सब बच्चा। जा, जा पंडित। जा पंडित। फिर आयो। हाँ, आइबे, आइबे, आइबे बच्चा। हाँ, पाँव लागे पंडित। हाँ, खुश रहा बच्चा, खुश रहा, खुश रहा। अरे महाराज। हाँ बच्चा। केसस? ई लाजे फाने अबहीं तो हम्मे मिले कुल खलिए हाथ रहा। कहाँ कुल जुगाड़ लगाइ लिहे? अरे बच्चा, अहिरू जजमान हियाँ गए रहेन। अच्छा, अच्छा। वहीं कुल मिला है। अच्छा, तो लगाइ लिहो जुगाड़। ये बच्चा। ऊपरा का लाजे है? अरे बच्चा, साग सब्जी होय, सीधा उधा होय कुल। अच्छा। अरे, महाराज कुल भाटा वाटा लादे हो। अरे बच्चा, सब्जी उब्जी हुआ है बच्चा, दइ दिहिन ही जजमान, तब का करी ना लेके जाए। दइ दिहिन कि मने जुगाड़ लगाए लाए हो, बौरहा अहिर रहा। उपाई मारे रहो बच्चा, का तू चिल्लात हो? महाराज, हम कुल गड़बड़ कइ देब ना, आधा भटवा दियो हम। अरे बच्चा, तू पंडिते से लेबो भाटा? अरे चार ठो हले ले लो बच्चा, जाओ भरता उरता लगा खाई लिहो, का? चार ठो मा का होई? अकेल मनई हो, तुहे चार ठो काम लागी, झोरवा अइसन दियो हमें, और चार ठो निकाल लो, ले जाओ। ए बच्चा, इतना जुगाड़ कइके तो लेके आयन है, अब कुल तुही दे दी तो हम का करी बच्चा? तो नाहीं देबो? बच्चा कैसे देबे? तो ठीक है, नाहीं दे पाबो तो फिर जाने रहो, अगली बार आयो। ठीक है बच्चा, तब जाने रहबो। जाने रहो। ठीक है बच्चा। बड़ा दिन होइ गए, दूध दही कुछ खाए के नाहीं मिला है। चली फिर चक्कर चलाई। अहिरा के एक ठो बहुत बढ़िया गाय है, ओका कौनो हिसाब से ले आई, बढ़िया से दूध दही खाए के मिले। चली, पोथिया पत्तरवा हमारे यहाँ के हैं। लाओ तो। अब अहिरू बच्चा। आओ पंडित जी, आओ, आओ, जल्दी आओ, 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 आओ। पाँव लागी पंडित जी। खुश रहो बच्चा, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। और पंडित जी, कहो हाल चाल हमरे दादा का अब? दादा को तोहरे बहुत अच्छा है। हाँ। ठीक है? अब कौनो दिक्कत, ठंडी नहीं लागत है। अब बढ़िया से रहत है ना? अरे, एकदम बढ़िया से रहत है। पंडित जी, वो है। लेकिन ये एक चीज के तनी भर दिक्कत है बच्चा। कहो पंडित जी। दिक्कत यह है बच्चा कि दादा तोहरे जानत हो, बचपन से घी दूध बहुत खात रहे। बहुत खात रहे, दूध दही तो उनके एकदम जानो घर ही रहा पंडित जी, तो जौन घर के सामान है जानत हो, ना कोनो रोक छेक है। तो यह दिक्कत यह है बच्चा कि वह घी दूध के बहुत दिक्कत है, मिलत नाई है। अच्छा। हाँ। तब? तब बच्चा, ये हम कहत रहन ना कि जौन गयवा होई, ओका हमें दे दियो, ठीक है? और दादा तोहरे आराम से घी दूध खाए, कोनो दिक्कत नाई रही बच्चा। तब कोनो तकलीफ ना रही पंडित जी? कोनो तकलीफ नाई रही बच्चा। ठीक है, एमे कौन बात है? चलो गैया दे दी थे तुम्हें, ले जाओ, हमार दादा हमार दूध दही खाए। ठीक है, चलो। चलो, चलो। एमे कौन बात है, उन्हीं गाय रही, उन्हीं लावल रही, चलो गाय दे दी तुम्हें। पंडित जी। हाँ बच्चा। ये गैया हुआ है। हाँ बच्चा। लाओ डंडा, हट, हट, हट। देखो, दुधार गाय ही। हाँ बच्चा। लागत ही। और पंडित जी, एक गैया ले जाओ। हाँ पंडित जी। हाँ। हाँ, ले जाओ। अच्छा। ए भैया, आज पंडितवा हेरक फिर जुग रही तो गैया लिहा जात है। लाओ बच्चा। ले जा पंडित जी, गाय ले जा, दादा हमरे दूध दही खाए। लाओ। पकड़ो। बच्चा, लाओ। चलो, ले चलो। ऐसे थोड़े ने पुआ दो बच्चा। हाँ, ना? ले चलो। हाँ। अरे हो, हो यादव भैया, का हाल है? आओ भैया, आओ, ठीक है, आओ, आओ। कैसा सब वही सोए कुछ है का? हाँ भैया, अभी सुबेरे है तो सोए के वही। अच्छा, बैठो। अच्छा, अच्छा। और बताओ। बढ़िया है। बहुत दिन बाद आए, बताओ हाल चाल। ठीक है भैया ना। हाँ। और भैया कैसे चले हो? बस आज हम तोहरे लगहीं तक आए ना भैया। अच्छा। हाँ, आज बड़ा जरूरी काम से हम आए ना। कौन काम भैया, बताओ? ऐसा है कि आज रतिया के तोहरे दादा हमरे सपना में आए रहे। सही भैया? हाँ। तब? तो बड़े तकलीफ में यहाँ तोहार दादा हिसायत में यहाँ चलत है। तकलीफ में? हाँ, बहुत तकलीफ उनका है। कौन तकलीफ है भैया? अब रहाई दो, का बताई। नहीं भैया, बताओ कौन तकलीफ है? ऐसा है, जब कहते हो तो बताई दी। हाँ, बताओ भैया। तोहरे दादा के जौन है, दहिने बगलिया पुट्ठवा में निकरा है पाका। सही? हाँ, तो आए सपना में तो कहत है, भैया बड़ा तकलीफ हमें होत है। अच्छा? हाँ। तब कैसे ठिकाई भैया, कौनो जुगाड़ बताओ। अब पाका ठिकाई एक्के जुगाड़ है भैया हमरे हिसाब से। बताओ भैया। ऐसा है, पंडित जी तोहरे हियाँ आवते जात हैं। हाँ भैया। तो अब की बेर जब पंडित आवे तोहरे हियाँ, हाँ। तो एक काम करो, ले लो लोहा। अच्छा। कौनो लोहा ले लो, ओकर लियो गरमाए। ठीक। और पंडित जी के दहिने बगलिया चुट्ठवा पे यहाँ, हाँ। दगधाई दो दही के। लोहवा से? हाँ, जब हियाँ दगधइबो, हाँ। तो हुआँ पकवा ठिकाई जाई। ठीक है भैया, बहुत बढ़िया बतायो। हाँ, यही जुगाड़ है और कौनो जुगाड़ है नहीं। अच्छा। नहीं तो बड़े कष्ट में है ऐसा है। तो ठीक है, पंडित जी आवे चाहे ना, हम स्वयं जाई थे, पंडित जी का बुला लेबे। हाँ। बुला के चलो हमरे हियाँ, हाँ। काम है, ओकरे बाद में हम पंडित जी का दाग देबे। ठीक है भैया ना, तो हम चले थे, हमें काम रहा, और इतना कमवा तू कई डारियो, ठीक है? ठीक है भैया। हाँ। ठीक है, जा, बहुत एहसान किया हमरे ऊपर भैया। हाँ बे, एहसान की कौन बात, हम कहने हित व्यवहार के आदमी में, हाँ बताए भैया। दी। अब स्वयं हम पंडित जी यहाँ जाए। हाँ, तो का चला जाए लगे। जाए, हाँ, तो ठीक। बुला के लेके आई भाई। ठीक, ठीक। पंडित जी चलो हमरे घरे काम है। लेकिन एक सेकंड। चली भैया पंडित जी का बुलाई लाई। हाँ, और काम हो जाए, मेरे दादा का आराम हो जाए, उनका दागी बढ़िया से। पंडित जी, पंडित जी हो, हो। हाँ बच्चा। पाँव लागी पंडित जी। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। और पंडित जी? ठीक है। या पंडित जी। हाँ बच्चा। ऐसा नहीं ना, हाँ। कि हमरे घरा काम है थोड़े। अच्छा। और चला चलते हो। अच्छा बच्चा, चलब काहे नहीं बच्चा? हाँ, हाँ पंडित जी, जरूरी है। हाँ। तो चलो बच्चा, हमारी, हाँ, हाँ, पोथी पटरा ले आई? हाँ, लाओ, लाओ, ले आओ, पोथिया ले आओ। अच्छा, ठीक है, हाँ, चलो, चलो, चलो जल्दी, चलो। ठीक है, चलो बच्चा। चलो पंडित जी, चलो। आज लागत है लंबा गोटी है। हाँ? जजमनवा आज हमें बुलाए गए हैं अपने। चली जल्दी जल्दी देखी। या जल्दी बरते ही रहा है। पंडित जी आवत होइहैं। हल हल गरमाइत तो ठिकात। ओहो, बरी गे, बरी गे, बरी गे। चलो भैया गरमा ली जल्दी। पंडित जी का दागी पाका हमरे दादा के ठिकाए, सुख पावे। गरमा जाए दो खूब बढ़िया, गरमाए दियो बढ़िया, खूब गरमाए दियो। अरे बच्चा जजमान। पाँव लागी पंडित जी। खुश रहो, खुश रहो। आ गए? अरे आ गए। अरे का बच्चा गरमावत हो? आओ, आओ तो बताई, आओ, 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 जल्दी आओ, आओ पंडित जी, आओ जल्दी। ये फंस गया। आओ पंडित जी। हाँ, लाओ बच्चा, खाओ, खाओ, खाओ। लेट जाओ पंडित जी, लेट जाओ। लेट जाओ। लेट जाओ पंडित जी, लेट जाओ, लेट जाओ। लेट जाई बच्चा? हाँ, लेट जाओ। लेकिन बच्चा। हाँ पंडित जी। बतायो नाहीं का करे गरमावत हो? बताई पंडित जी, बताई। हाँ। लेटो तो बताई, लेट जाओ। रुको जरा। लेटो, वस, वस लेट जाओ। यस बच्चा। वस लेट जाओ, खाल ऊँच है, वस लेट जाओ। अच्छा बच्चा। हाँ, लेट जाओ। अच्छा, लेट जाओ। हाँ। लेट जाओ पंडित जी। आप भैया दा, खूब बढ़िया लाल होइ गए। पंडित जी। हाँ बच्चा। अरे लेटो महाराज। ठीक है बच्चा। ना जान पायो? हाँ। ई पंडित जी गरमाया है नहीं, हमरे दादा के पुट्ठवा में पाका निकरा है। हाँ। तो हमरे जो पड़ोसी रहे, हमरे मित्र, हाँ, अच्छा। उन्हें सपना देखाई, हाँ। कहिन हमरे पुट्ठवा में पाका निकरा है दहिने। हाँ। और तब ई पकवा तलफत पिरात है। हाँ, बच्चा। तो हम कहेन कैसे ठिकाई, मित्र से पूछन, हाँ। तो वो कहिन कि जब पंडित जी का दाग देबो तो हियाँ दगबो तो हुआँ ठिकाई जाई। हाँ। तो ही कत्ती पंडित जी हम तुहें व्यवस्था करें, हम दाग दे पंडित जी। अरे दादा रे बाप। ए, रुको पंडित जी, ए पंडित जी, ए पंडित, ए पंडित, ए पंडित, ए बच्चा, ए बच्चा। ए पंडित। सुनो, हाँ। जौन तू गाय दिहा ओका ले लो बच्चा, हाँ। ना, तू रजाई गद्दा दिहा ओका ले लो बच्चा। हाँ। हमसे नाय मतलब है बच्चा, ई लालच बा, बहुत बुरा पतंग होते बच्चा, छोड़ दो, हमें जाए दो बच्चा। ना दगइबो पंडित, ना दगइबो बच्चा। जैसी करनी वैसी भरनी, लालच बड़ा पतंग होत है दुसवा। अब मजा आए पंडित के चूतर लाल भए, अब दोबारा नाहीं जइहैं हमरे देसवा के लूटे। अब बचा हमरे देसवा के धन दौलत। हाँ, अब ना अइहैं दोबारा।